ते हमरे बारे में जानत रही, तनी बोली। जानत रहे? हाँ। रतिया रतिया भागत रह्यू, ओका भुलाई गयू? अब गाड़ा उखाड़ा तो कुल उखाड़ दिया भागत रहे? हाँ। तीन दाई कूटी गई रही, घरे में पकड़ गई रहा, तब नाई जानत ही हो। तोरे खतन भागत तो नाई रहन यहाँ वहाँ। तो यहाँ वहाँ टहरे घूमे चली जात रहन, तरे नहीं खूनी टहरे, 1-1 बजे रतिया टहरे जात रही। हे बहिनी, यहाँ आओ तो। का हुआ दीदी? बहिनी, तोरे लगे काम से आयन रहा। कवन काम है, बतइबो? मना ना करो तो कही। अरे दीदी, हमरे लायक होई तो कहि दिया, और का? कहना बहिनी, 1000 रुपया दे दे, हमार तबीयत नाहीं से है, दवाई के जाए के, तब हम दे दे बाद में। 1000 रुपया दे दी? अब हमरे लगा तो है नाहीं, लेकिन जाई देख आई मालिक के जेबिया में है क्या न धरे हुए। तो ले आई, दे दी। ठीक है। अब बहिनी सुनो एक बात। का है? पैसा दिए से पहले अपने बहिनी से पूछ लिहो तब दिहो। ए का दीदी, चाहे जौन काम करी तो उनसे हम पूछ के करी? तब काहे ना बहिनी पूछ के करबो, अपने मन से करबो तो तोरे पीठ पीछे गरियाई, दुनिया भर गरियावत ही। गरियावत ही? हाँ, कहत ही कि अपने मालिक बनी रहत ही। मने मर्द हमार खाओ जियावत है तो उनके मलकाना चली? तब बहिनी कहब ना, खात पियत तुहें सबका देख नाहीं सकत ही। हाँ। तो वह गरियावत ही ऐसे। गरियावत ही, अपना देखो बर बाजार टहरत है, दोनों जन आराम से खात है, उड़ावत है। और यह कौनो काम तू अपने मन के कह देबो तो गरियावत ही तोरे पिछवा। तो हम तो करब, वो अपन बनाए रहे, हम सबसे लड़ाई लड़के रही, बताओ ले हाल। हाँ बहिनी, वह कहन है कि बहिनी से अपने पूछ लिहो तब दिहो, दादा ने झगड़ा बवाल करी, देखो दीदी, हम पूछे पछुआरे कोई ना जाबे, जौन हमरे है तौन ले जाओ, ठीक है, और नहीं है सभे नाई करे। हे बहिनी, तू तो बहुत नीक है, यही मने यही दिन का शादी ब्याह की उड़ाई उड़ाई घर में शादी कई के कि गारी सुनो 10 सबका। अरे का करे के, उनके कारण यूं नहीं खाई और परेशान ना हो, तो यहीं रहो, हम जाए थे लेके आई थे। हे बहिनी, जान पाई तो बहुत गरियाई। कहाँ वह दिया खाया आवत ही? ठीक है, दे दो, जान न पावा। हेलो। ठीक है, तो हम 2-4 दिन में यहाँ आई जी पैसा, तो हम वापस कर जाब, ठीक है? ठीक है दीदी, जाओ अपन दवाई वाई ले आओ। और रही पैसा तहरे तो दे जाए। अपने बहनिया से बच के रहो, ने बवाले खड़ा कर दी, जो कुछ जान पाइस कि पैसा दीनी कोई का। अच्छा, उनका कमाए माई दिया हन का, हाँ। उनसे बच के रही। बहनी, हमें बहुत डर लागत रहा, हम नीके लिए तुम्हें कहन रह जाई थे। अच्छा, ठीक है, और का कौनो बात ना है, जाओ। उतरो। सही से खड़ियाई दिहाओ। अरे ना गिरी, परेशान ना हो, इतना जल्दी ना घुस जाई। चलो। इतना कुल मुहरा पानी होई गए। अब पानी है तब का करी, माटी कहे ना गिरावे तो गिरेबे ना किहिस। आव एक मन नाई कहत रहा, लेकिन तू करकच कई डारेव। तहार खूब करकच चालू हो जात है जब तुम नैहरे पहुँच जात हो, ठीक है? हाथे से जब निकर जात हो, तब तहार बहुत मन कहे लागत है कि उनके निरहू खिया घूम ले और घुरहू खिया घूम ले, हमार मौसी आवे वाली ही, उनसे भेटाई ली। तो 2-4 दिन और रहाई देते तब न ठीक रहा। देखो, ऐसा है, हम घुमाई देन नैहरे, और अब की रक्षाबंधन में यहाँ भाभी जी हैं नैहरे, ठीक है? काहे हम ना जावे? तब तू का करे, 10 दिन पहले चली गई रहा घूमे भैया? वका जवाब जाबे, चाहे 2 दिन के लिए जाबे। ये सब ना हो सकत है। भाभी जइहें तो भाभी जइहें, अब तुमका ना जाए है। अपने भाई के यहाँ ही बुलाए लिहो और राखी बांध दिहो। ठीक है, और का? हाँ? ठीक है। अब बैग सैग ले जाओ, जाओ पानी वानी ले आओ। ज्ञान बताए रहत ही, हमेशा गोड़ उठा के नैहरे भागा करत ही। अब्बे नैहरे इन्हें पहुँचावा करो तीसों दिन ही, तो ये कचाबे ना करें। ए, का हुआ? ये तो मोबाइल देखो सत्यार बैठ के, तुम्हें और काम वाम है नाई? का तोहार बाप हेलीकॉप्टर दिहा कि वह उड़ाई? अरे हेलीकॉप्टर नाई दिहा है ना, उड़ाओ तो घर हूँ तो देखे चाही। का होए गवा, चोर घुसर के घरम? कमाई तू खवाओ, पियाओ, पहनाओ, ओढ़ाओ थो। हाँ। तो एक जने काहे बोली ताना बोला, गाँव भर में गरियावत है। के गरियावत है? उन्हें हमरे बहिनी। आखिर तोरे दोनों जन जब सगी बहिन हो नाई बैठत है दोनों जन में, यहाँ कहूँ अलगे से देवरान जेठान रहती तब का होत? तो शायद बैठबे करत, निकली जौन एक घर में दो जनी होई गई, ये से नाई बैठत के कमी है? तुसे हम कहना कि ओकर शादी ना करवाओ। अभी नाई जानत रहन कि हमरे मूड़े बैठ के हरहा भुजिहैं। तब हम तो जानत रहन बहिनिया तोहार हुआ, वहाँ हम बैठा दिया देखावत रहन ना। दिया देखावत रहन। अब बताओ, हम चाहे जेका चाहे जौन चीज दे दी, तो वह गाँव भर में गरियावत ही। तू गरियाओ पीठ पीछे उन्हें, वह तू का गरियाओ, बस खाली यही करो। ठीक है? और अबहिन सुनो, हम गारी गुप्तारी दिहे ना आए, निकली आए, रह गए, चाल तो गरियावे के परी। हाँ, तो दोनों जन झोटा तू उनके पकड़ लियो, तोहार पकड़ लिहैं, और चौराहे तक मैं तुहका ले जइहैं, तू उन्हें लेके जाओ। बिल्कुल। और दोनों बहिन के चक्कर में अगर हमरे दोनों भाई मार भवा, तो दोनों बहिन का उल्टे लटकाए कसम से इतना बेल्ट मारब हमरे ना कि दोबारा नैहरवे नजर अइबो दोनों जन। अच्छा, तहार भाई भाई में बिगाड़ ना हुए। हाँ। और बहिन बहिन में बिगाड़ होइ जाए, दोनों जने सल्ट लिए, मर कट जाए, निकल तहारे भाई भाई ना बोलबो। तो हमरे भाई में समझ है और तोरे दुई का दोनों ऐसा लागत है कि दिमकिया में गोबर घोरा है। दिमकिया में गोबर घोरा है। तुझसे के बतावा गरियावत रहे? हमहू जान पाए हन, तुहसे अब बताई दी कि फला मनई बताइस। बिल्कुल बताओ, क्या जाने लड़ावत हुए आदमी तो। नाही, बात सही है। हाँ, तो दूसरे के बात पर भरोसा है, वो तोहार बहिन हुए, तोहरे ऊपर ओके नाहीं भरोसा है। जब तू अपने कान में सुन लेबो, तब मनिहो विश्वास। हाँ, जब सुन लेबो, तब मानब। हाँ, तो ठीक है भाई, काल नाहीं मानत हूँ, निकल जहिया सुन लेबो, वही तहिया विश्वास तो हम जानित हूँ, नैहरे चली गई रही, वह तुका पितको भवा है, तू जाओ ज्यादा हमरे सामने यहाँ ना बनो देवी। तू ही बैठो, हम जाइत हन, तू कतौ रहन बतावे। ना आओ, तू समाधि ले लियो हमरे सथवा। पपड़ी खराब की है। का हुआ? अम्मा तू साड़ी दिए रही ना? हाँ तो? कहीं जौन तुमका नीक लागे, जौन तू ले लो, अब उन्हें दे दियो। यही मेर काम ना करो, दोनों सड़िया उन्हें दे दो, जो उन्हें पसंद हो का बीछ लिए। ई मेर ना हो पाई। बाद में यह कहिए कि निक्का अपना धैली सो बेकर का हम्मे दे दीस, ठीक है? अपनो जाती तब अम्मा तू साड़ी दिए थी तो मैं तुम्हें दे दी थी। तहार अम्मा वही मेर ही, तू वही मेर ही, पैसा ना ले पावत हो। भैया। का होए? का हाल चाल? बढ़िया हाल चाल, कहाँ रही? वैसे चली आयन बा भैया। अच्छा, तबीयत खराब का दीदी? तबीयत ठीक है, कुछ जान पावत है तोहरे सभे? नाही, का? तोहरे पीठ पीछे का होत है, कुछ समझ में आवत है तोहरे सबके कि नाही? अब जब हमरे रहबे ना किहन तब कहाँ समझ में आई? उन्हें तोहरे बड़का पीठ पीछे कहा थे कि दोनों परनिये कमात हैं और अपने रुपया धई लियत हैं और बांट के अलग कई दिया पाए। हमरे लोग के? हाँ। बा, झूठ बोलत हुई है भाभी, इनके काम है। और बहनी तोरे पीठ पीछे गरियावत ही, मानो चाहे ना मानो। उन्हीं बड़की दीदी। अरे तहार बहिन हुए, यही में ना कहाओ। बहिन हो भले से, अब देवरान जेठान हुई। ए, देवरान जेठान हुई गई। तब और का उघारी दीदी, और का उघारी? बहिनी कहो ना, बहुत गरियावत ही तुम्हें सबका तोरे पीठ पीछे। वह लियो, खत्म। गरियो दिए थी। कहत कि दोनों जने कमात हैं, वो अपने पैसा धई लेत हैं, दियत ना है, बांट के अलग कई देबे, और को सामान दिए अपना घर में हिस्सा अलग। हिस्सा न दिए हैं? अब हमें का पता, हमसे ना कहें तो हम जानित है, हिस्सा दे हैं कि न दे हैं। बांटे जात ही तू ही लागे। बहिनी बहुत कुछ कहा बतिया हुआ था, मन में चुअर है तब तो। मन में चुअर है, तुमसे कहीं? वह देखो। तोहरे सभे ऐसे ना जान पैबो कोनो बात। अरे झूठो तो बोल सकत ही। उनका बतिया झूठ लागत है मने। आओ। वो झूठी है। एक दिन पछतैबो भैया, तब जान पैबो। हमार काम है समझावे के, हम समझाई दिहन। हाँ, तू जाओ भाभी, समझायो। अब जाओ अपने घरे। बहुत पछतैबो बहिनी एक दिन। तब तू दीदी खींच ली जाओ। तब काहे भगावत? मने अपने घर से क्यों भगावत चाही? तब लगो पझुआ करत ही, तब ना भगाई। सही कहा थी। एक दिन जइहा घर से निकार दिया जाबो, जइहा जान पैबो। जाओ, जाओ। अरे तोहरे समझ में कहियो आई कोनो बात की ना आई? तोहरे समझ में आवत है? हाँ, हमरे आवत है। तब मूड़ पटक मरी जाओ। मर जाए? हाँ। तो तू हियाँ रहबो। हम तो रहबे। तू मरो साथे, हमहू मर जाई, बस बात ये खत्म। ये जाओ, हमें ना मरे के है, तू मरो जाओ। तो काहे कोनो बतिया मानत ना है हो? अब्बे मानब। अब हम जाए तो पूछ नहीं है। जाओ पूछती हूँ ना। झगड़ों में तो मना लाग रहा था हरदम। वाह लियो, अब हमरे घरहू में हरि के पता नाहीं का हेरा करत ही। हमरे घर में का हेरत रहियो? का हेरत रहन? तो हम तोहरे घर में नाहीं जाइत है, तो तू हमरे घर में का करत हियो? अरे, तो हमरे घर में जाते ही नाहीं हो। नाहीं जाइत है। 4-5 दिन होइ गया, हम जाबे नाहीं करित है, ठीक है, हमरे रूम में ना आवा करो। अब ई बताओ। बताओ। जब हमरे लोग नाहीं रहित है, तब तू गरियावत हियो? तो तोहे कौन सा कही दुआ दियत हियो? हम तोहका कब गरियाई दिहन? तो हम तोहका कब गरियाई दिहन? तनी तो हमें बताओ तो। गाँव में जात हो, बतुआत हो कि बाँट के अलग कई दियबे, कमात हिन कुल, अलगे कई दियबे, सब कई दियबे, मने ई कौन तीरा हुआ तोहार? तब जब सुने रहा तब्बे बोले चाहत रहा। सुने रहन? हाँ। सुनेन तब्बे बोलन है। तब जहिया सुने रहा वही दिन बोले चाहत रहा। आजे सुनेन है, आजे बोलित है, ठीक है? सुने रहा। हाँ, आजे सुनेन है। अच्छा। मने तोहार का इरादा है? मन में हमेशा चोरे बसा रहत है। हमरा चोर वोर नाय है। हाँ। तो ही कौन सा कही कि हमें दूध लाओ लेके हमारा आरती उतारी हो? गाँव में जात हो सबके मुँह पा, उनके बारे गाँव में हम केकरे खिया जाइत है दादा, केकरे खिया जाइत है? हम ही केकरे हिया जाइत है, उठित बैठित हन, जौन तोहार बुराई करबे, तुहे गरियइबे। हम तो जाइत है गउँवा भरे, बाबा, हम घर से बाहर नहीं निकली थे, तो हम गाँव कहाँ चली जाइत है? तो हम गारी तुम्हें कब दिहन? अब तू अगवा गरियाई हो ना, तो ये सोचो ना कि केहू से कहबू तो के हमसे बताई नाहीं, ठीक है? तोहार हित है तो हमरो हित है। तब यह बतिया तुम सोच लिया कि तुमसे जब कोई कही ना, तो हमरो कोई दुश्मन ना है गाँव गड़ी में। गाँव गड़ी में बताओ ले हाल, जब चला जावा जाता तो बड़ी बात आवत है तोहरे यहाँ, हमरे रूम में से जाओ। अच्छा। हाँ। रूम में से तो तोहरे जाते हैं, काम रहा तो चली आए हैं। नहीं तो काम ना लेकिन तुम हमरे रूम में दिखाई ना दियो। चलावे चल दिया थी। हाँ, तो ही से कौन सा कहीं साबित है चरकटनिया। चली जाओ नहीं तो। चला भैया ढकेल यार। का भवा हो, का भाई, मने दुइ जन का ढकेले खरती रखे हो, इन्हों पैसा ले हैं? क्या से पैसा ले? मने हम आपन गोहूँ लेके आए हैं, लेके जाए थे बेचे। अच्छा, अच्छा। या बोरा उनहू का है ना? एक बोरवा ये हमार और पीछे तो ठेलवा के कैली हो? ठेलवा इनके काका खो बगलिया से मांग लिया ना। तो किराया ना ले है? आखिर तू का है दिमाग खाया अरे यार, तू नाजायज पैसा फूकत, हम तुका कहा रहा मोटरसाइकिल लिहा जाओ, अब तू ठेला ले लिहो फालतू मा। हम मांग के ना लाए। हाँ, तब के लाओ? ये मांग के लाए। एक बोरा चाउर है तो हम लेके आए नहीं पाए, तो ठेलवा हम अपन लेके आए नहीं, कोई ना बोली। अच्छा, अच्छा। एका कुल ना बताओ कि बेचे लायक है, जाइत है, ठीक है? हाँ, ठीक है, ठीक है। ये बताओ। हाँ। तू बाटे बाटे कहत रहे हो? बाटे कहत रहन? हाँ। साइडिया आए जाओ यार, गाड़ी वाड़ी आवत ही, ठेला वाला कौनो ठोक दे, यहाँ लंगाए जाओ हो। के कहत रहा तुसे हो? मंथरा काकी कहत रही। मंथरा काकी कहत रही कि मंथरा भाभी कहत रही? हाँ, मंथरा हाँ। काकी तो हइये नाहीं, नैहरे गई ही। मंथरा भाभी कहत रही। मंथरा भाभी कहत रही? कहत रही कि बाबूलाल जो है, हाँ। बाटे बाटे के बंदोबस्त बनावत हैं, तोहरे दोनों प्राणी का बांट के अलग कइ दे हैं, और भाई जौन कुल कमाए के धरे है, हाँ। वही लगे रुपया पैसा है। अच्छा, ये बताओ, हाँ। तू छोटे के लड़का हो कि बौड़हा? नाहीं, हम बौड़हा कहाँ ना, छोटे के लड़का हन। हम्मे कौनो बात करे के रही तो हम तुहसे करबे कि उनसे करबे? और काहे बांट दिया भाई? हमरे आराम से करित खाइत है तो गौवा वाले देख देख जरत। तब देख देख जरत है भाई, देखो उनने समझाई दियो, हमहू बताई दिया, हम मानत नाहीं रहन। हाँ। हम उनने बताई दिया कि भाई तू झगड़ा लगावत हूँ। हाँ। हाँ, खाली झगड़ा तू लगावत हूँ। मिल जाए हमें तब बताई उन्हें। उनने समझाई दियो एक बाजी, नाहीं तो भाई देख लियो कहूँ हाथ वाथ मार उठ जाई, भगाई दिया घर से। ना देखो, मेहरारू के ऊपर हाथ वाथ ना उठावा जात है। हाँ। और जाओ, हरदम चौराहे पे ना जावा करो, ठीक है? चला जाओ, तेरे खेत देख लियो तो कुल छगड़ी चरावे गए। देख ली थे। चलो, लेट होता, जाओ। चला जाए जल्दी। हाँ, चलो। या इन्हें बैठा लियो यार, ढकेली है कि बैठी हैं वहाँ? हाँ, चलो। हे जीजा, हे, यहाँ आओ। का हो? तू कुछ जान पावत हो कि नाहीं जान पावत हो? का हो, आखिर ऐसन बात है भाई कि जौन घरा भर जान पावत हो, हम ही नाहीं जान पाई, घरा भर में बौड़हान भाई। दीदी का समझाई लियो। का समझाई लियो? कि कुछ कहइ ना, हम चली जाइत है यहाँ रोहर, हाँ। तब गरियावत ही। क्या का गरियावत? हम्मे। तू चली जात ही तब सुन पावत ही हुआ? अरे जैसे कहत ही ना, जैसे गरियावत ही ते हमहू से कहत है। एक बात बताई दी, तोहरे दोनों बहिन से ब्रह्मा विष्णु महेश हार जइहैं। कचान जाइत है, मैं कहिहैं कि उ गरियावत ही, तू कह दियो कि मैं गरियावत ही। तो कह दियो कि ज्यादा उड़ाई ना, हाँ। नाहीं तो हमहू ना छोड़ब। अभी मानित है कि हाँ दीदी हुआ तो कुछ नाहीं कहित है। हम तो चाहित है कि ना छोड़ो, मैं तुहका ना छोड़ा, तू उन्हें ना छोड़ो, और लथार के मार दे, तू बस करिया हमार जुड़ाए जात। हमरे दोनों भाई के पिंड छोड़ दियो भाई, अपना लड़ लियो दोनों बहिन, हमरे इनका सुकून मिल जाई। चाहे तू उन्हें मार ले जाओ, चाहे मैं तुहें मार ले जाए, हमरे दोनों भाई एको जने बोले ना आए। मने समझा नाहीं सकत हो, हाँ? समझा सकी थे, तोहरन के समझ कब आई भाई? बहिन हो, सगी बहिन हो, अलगे से हो ना कि काका के बिटिया हो, सगे बहिन हो दोनों जन। तो सगे बहिन हुई तब्बो तो नाहीं बैठा था, पता नाहीं काहे। तब काहे बैठी? जब दूसरे के बात सुनबो तब ना बैठी बैठी, ठीक है? जब कहा थी दूसरे से तब्बे तो कहा था। देखो भाई, हमार खोपड़ी ना चाटो, जाओ तू उन्हें मार पीट के लटाई दियो, मैं तुहका मार के लटाई दे, ठीक है? हम बहुत कचाई गए। हाँ। कह लियो, मनते नाहीं हो कोनो बात तू। हम ना मानब, दूसरे कहा अगर चलबो तो भाई हम ना मानब। तुमसे कहो तो तू नहीं मानत हो, उनसे कहो तो वही नहीं मानत है। हमरे दोनों जने भाई समझित है, हम राजनीति समझित है, लेकिन तोहरन के दिमाग में गोबर भरा है, गोबर भरा। बस तू पहुँचो, जीजक नोच ले, अब्बा वहीं पहुँची हैं, वहाँ कहे, "ए फलाने, तहार मेहरुआ अम्मा यस कहत रही।" हम पहुँची तहार नट्टी दबाई दी, तू पहुँचो उनके नट्टी दबाई दियो। ऐसे करो बस, घर वाले पूरा साफ हो जाओ, गाँव वाले वही चाहत। इतना बड़ा घर जब से बन गवा है, तब बस कर कष्ट ना है, गाँव वालन की आँखी में खुरकत है। हम नहीं जानी थे, जाओ, हम कही तो कुछ ना कहे बस। अरे जाओ देवी, चली जाओ, जाओ। बाप महतारी यक्के हुए, पता नहीं कौन मेर पैदा कीन सबका, दुई के दोनों ना सरियारी नहीं करी। भाई पटीदार में बैठे नाई देती, मार कराई दी, से इहूँ करत ही। के? तू ही और के? और तू का करत ही? का करत रहन, बताई दियो तनी। तू गई है बुआ के नंदिया के छुड़ाए आई है, उनके बियाह शादी तोड़वाई दिहू, ओका नाई बतावत हियो? हाँ, तू बहुत देखत रहिउ ना बैठे बैठे। तब मने हम नाई जानत रहन का? तोहार करतूत कुल जानित है, समझू कि नाई? अच्छा, का तू जानत हियो? चाचा के बिटिया के शादी छुड़वाई दिही हियो, कहीं यस ही वस ही, और तू आई हो हमें कौन बतावत हियो? और तू बड़ी नीक हियो। नीक ना है तब का? हाँ, हाँ। नीक ही है। सरियारी आग लगाए रहत ही, जहाँ रहत ही, जहाँ। अच्छा, तू ना आग लगाए रहत हियो। आग नहीं लगाए रहत हूँ, पता नहीं का करे, हमार शादी बियाह करवाई दी है लाइक। ये ना करे चाही, कहूँ अंत्या कइ लेती तो कइ लेती, अंत्या तो कहूँ पैठरियो ना हुआ। नाहीं तो है क्या बाटे, तू इहे नीक करे हू, सगी हो तौने पे। अच्छा, तू छोट है का ना टाप सही, हम बड़ी है का तो टाप सही। जब बोलबो तब बोलब, ठीक है? का बोले ना, का बोले ना तू का? तू हमार बुराई करबू तो हम ना कहब कुछ। ते हमरे बारे में जानत रही, तनी बोली। जानत रहे? हाँ। रतिया रतिया भागत रह्यो, ओका भुलाई गयो? अब गाड़ा उखाड़ा रतिया रतिया भागत रहे। हाँ। तीन दाई कूटी गई रही, घरे में पकड़ गई रहा, तब नाई जानत ही हो। तोरे घरन भागत तो नाई रहन, यहाँ वहाँ। तब यहाँ वहाँ टहरे घूमे चली जात रहन, तरे नहीं खूनी टहरे, 1-1 बजे रतिया टहरे जात रही। वही तो कही, तब तहरे नहीं पकड़ जाओ, तो यहाँ वहाँ पकड़ जात रही। जाओ। और बतावत ही नहीं बस। का हुए? का हुआ था दोनों जन का? वे सुनो का हुआ था? उठो तो, इधर आओ। समझाए ना पाइबो तू, हाँ। चली आओ ना, मारब झापड़ तो चली जाबो नीचे अब। का हुआ? तनी भर अगर लेट जाओ तो दोनों बहिन ना सुख से सोवे ना देबो कि दिन भर अगर थका रहो कहूँ से चला आवो तो आराम कर लियो। तो ये उल्टा पुल्टा हम्मा कहिए तो हम ना कहबे। नाय तू उनके कुल नेवता हो, गाँव गढ़ी जनाओ, और मैं तोहार नेवता है। अरे इनसे क्या जाने कौन आग लगाई दी, इसी आई ही झगड़ा करत ही, तब गारी आई है, तब गारी सुनी है। तू तो वैसा करत। का करी थन? तू तो वैसे करत। तू इनका साइड ना लिया करो, क्या कहना लिया करी? नहीं कहे। वो छोट ही दूसर नंबर, हम ओके साइड ना ली थी। छोट ही तो कदम मुड़ो बैठ जाए। मुड़ो ना बैठ जाए। अब तू उन्हें नेवता थी, तोहार नेवता थी, तोहार बहन महतारी नेवता, तू उनके नेवता, तो दोनों जन के जब यक्का ही तो के का नेवता थी? कहाँ जब नीक हुए तब, दूध में नहाए हुए तब। अब ये नीक है, अब जीजा तू सब कुल बात बताए ना है, ठीक है? हाँ। हमसे का, उनसे का बताइबो? तू छोड़ो का दुनियादारी। तब कहूँ आओ ना जाता। के कहा? बताई दिया, हम के कहा? उनसे कही तुमसे के बतावा, बताओ। का? के बतावा कि तू का गरियावत रही और तुमसे के बतावा कि हम गरियावत? नहीं, जाओ, हुआँ लड़ाई झगड़ा करो ना, बताई। तू बताइबो, हम लड़ाई झगड़ा ना कर, पहले बताओ तो हम समाधान निकाली, तू बताओ। पूछो इनसे, अब हम बताए दी। बताओ। जैसे कहे वही उनसे पूछो। हम तो कोई से कहबे नहीं किहन। नाही तो बिना कहे अच्छा क्यों कह दी जीजा, तू बताई दे। अच्छा, कह गई तो ठीक है, हम मानित है, चुप रहो ना, हम मार देब, गिर जाबो ही। के कहा बताओ? झगड़ा करे जाओ ना। झगड़ा ना करे जाओ। मंथरा दीदी कही हैं हमसे। चलो ठीक है, तुमसे के कहा? उन्हें दीदी ने कही नहीं। उन्हें कही नहीं? उन्हें कही नहीं। एक काम करो, हम उन्हें बुला के लाए थे घरे तय भर, और सामने बैठ के तक के बात हुई, बरामदे में बैठो, मिला के बुला के लाए थे। आओ, चलो। बैठो भौजाई, बैठो ही। बैठे भैया, बताओ। ई बताओ। का? तू इनसे का कहो है? का कहने, कुछ तो ना कहन है। देखो, दो अरे हम जानत रहन पहले कि झूठ बोलत ही। तू कहो कि तू का बड़का गरियावत रही? हाँ, कहन है तो। और इनसे का कहो कि तू का छोटका गरियावत रही? हाँ, कहन। ई का करत ही तू? का करी थे? हमरे घर में ये आग लगावे आई है। तब काहे न लगाई आग? हो, काहे न लगाई? ई बतवा। हमरे हम कुरिया में आए थे, तोहरे लोग इतना बड़ा महल खड़ा कर दिया है। तब महल खड़ा कर दिया ना, कमाने हम तब खड़ा कर दिया हम। नहीं। तोहरो कमाए खड़ा कर दिया है। इनके लड़का नहीं है। घर में झगड़ा हुआ रहता, तार बहुत देख के तमाशा देखत रहे खड़ा होके। तब तू हमरे घर में तमाशा करवावत ही। हाँ, तो हम सुकून मिलत है जब तोरे झगड़ा करत हो तो। देखू, सुनिए, सुकून मिलत है, तोहरे दोनों बहन के आँखी में पर्दा पड़ा है। अरे तो कौन हम गैस कहत रहे कि कोई भिड़ा। कहत का हो? कहत का हो? जब पूछत रहन के कहा है, तू का तो वहाँ बैठ के ज्ञान बतावत ही हो कि हम गैस जानत जब दोनों मिली लपटियाए के तू का मरिहैं ना कूट के, तब हमरे दोनों जन का सुकून मिले। लगाओ तू। तब तू काहे झगड़ा लगावत हो दीदी? हाँ? अरे बहिनी, तब ऐसे कह दिया मने हमरा दोनों बहिन में कभो झगड़ा नाई भा। हमरा घर में पहले झगड़ा होत रहा, तो तार बुढ़ऊ खड़ा हो गया, तब सब बुढ़ऊ से मिलो दादा। तब बुढ़ऊ जब मरी गए, तब बुढ़ऊ आवत बुढ़ऊ से मिले के चाहत रहा, अब हमार दोनों बहिनिया का करे? तब कह दिया तो का भवा? कह दी, काहे कह दी? महाभारत ना है। महाभारत है, सबके घर में तो ऐसे झगड़ा होता है। एक हफ्ता होई गवा है। अब हमरे दोनों भाई बौड़हा बना बैठा रहित है, ऊ लड़ाई कइ ले, ऊ ना बनाई खाना, ई कइ ले, ई ना बनाई। अरे भैया, तो झगड़ा बात तो सबके घर में हुआ था। एक बात हमार कान खोल के सुन ले भौजाई, गाँव सबके द्वार अब जाए, हाँ। हमरे द्वार तू कदम ना रखियो। परछाई ना पड़े तहार। आए, हम जबरदस्ती आए, हमार जियरा कही तो हम आए। ना, हमरे घरे ना आए, जानो कि ना? काहे ना आए? आग लगावे के लिए ना आए हमरे घरे। आग लगावे को ऐसे तोहरे हइये हो, मान लियो। अरे सुनो यार, सुनो, सुनो, हम बताई। अब तुम्हें सबका काम ना लागी गाँव गड़ी में है। तुमसे काम ना लागी, बाउंड्री मरवाई दे कुल्हन से, हाँ। आगे गेट लगवाई दियो और ताला मारे रहा करो, यहाँ आवे तो खोलबे ना करो। अरे भैया, लागत है कि जैसे मनई से भेंट ना होई। तुमसे भेंट ना होई। मने तू न कम समझे हो, लल्लन काका के ओमान बाउंड्री में छटक गई ना। अरे तो ऊपरा शीशा लगवाई दियम ना। तू जा। हम आ जाए भैया, चाहे रिस रहो, चाहे खुश रहो। तू ना आयो भौजाई, हमरे लोग तू जा। तो तू आके घूम कर चले जाए, बस बात खत्म। ऐसे कैसे ना बोलबा? नाहीं बोला, तू आग लगावत ही, के बलकारी तू है? तब बहनी रिसियाए गए सब, हम वैसे कह दिहन। तोहार करमवा नउवा तोहार वैसे कोई ना आए रखा रहा कि मंथरा। जा, इन्हें छोड़ के आओ यार, ना ये परपंच किहा रही है, मूड खराब किहा रही है। अच्छा भैया, रिसियाओ ना, अब ना कहबे, हाँ, जाओ। तू हमरे घर से जाओ, हाँ, निकलो। कहो चाहे ना कहो, हमरे घरे ना आयो बस। आई बे। अरे तू जाबो यहाँ से ना, अब हम धक्का दे के भगाए बप्पा। यही मेर झगड़ा करावत ही। बहुत हरामी नहीं। बाउंड्री मरवाई तो पैसा जौन खर्चा होई, जौन पैसा लगावा जाई। अब इन लोग के दोनों जन का मुँह देख लियो, बैठे हमरे का निहारत ही। तब का करिए, कहा थी ना, जब आग लगावत थी ना, ऐसे होत थी। बखिया में पट्टी बांधा रहा, खुली गई, देखिन। हाँ, अब लड़नी है। अब ना लड़ी है। कोई ऊपर विश्वास ना किहो बहिनी, ठीक है? अब अब्बे जौन जौन कर्मवा है, दोनों जने किहे नहीं ना, वो उनके नेवतत रहे, अरे छोड़ो। नहीं, अब्बे झगड़ा लड़ाई में यहाँ क्यों रामायण नाहीं पढ़त है, सभे नेवतत है, ठीक? जाओ, सब बात अब आँखी के सामने से जाओ, जाओ सब, अब रात भर सोचो।